ए कलुआ, कलुआ, तनी सुन तो। का हुआ बड़की अम्मा? का गोहरावत हियो? हे, हे, एका कहत रहे ना कि कलुआ तनी हमार बतिया सुन ले, जा हम तनी देखी नहाओ ललकी गोहराए लावी, चला जाए तनी झूला झूली आवा जाए, बगीवा में पैन मारी आवा जाए, तहूँ के लई चलब, सुन ले, बनाए ले हमारे तना कमवा। लइके तू ना जाबू तब्बो तो बड़की अम्मा हम तोरे साथे चला चलब, पर गोहरौनी 5 रुपया लेब, 5 रुपया दे दियो तो गोहराए दी। अच्छा दादा, अच्छा, लइ लिहो, लइ लिहो। हाँ, दइ देब तोहन 5 रुपया, ठीक है, जाओ गोहराए आओ पहिले। अब बड़की अम्मा तू बगीवे के चलो, हम आई थे दुनो जनी गोहराए के। ठीक है, ठीक है, हम जाई थे वहीं मिलब बगीवा के झलवा के, ठीक है, वहीं आयो गोहराए के। चलो बहिनी, बगिया ले चली तोहरे लोग का हम, देखी क्या सुख है झलुआ बांधे है। आही रे बाप, ई कौनो झलुआ बांधे है दादा, ई तो भुइयन छुई गए है, का झलुआ कहा जात है। देखो बड़की अम्मा, हम सब का गोहराए लायन, अपनी मम्मी का, चाची का, सूखे चाचा का और बड़के बप्पो का। हाँ भैया, हाँ, हाँ, तो बनाइन गए हो, तो सबका गोहराए लायो। ई सोखवा कहाँ मर गए? यही नाते एकर ससुर के बियाहवा नाई हुआ था। देखो, ई झलुआ डारिस है कि झुलनी, तनी ये तक बड़ा पटरा कौनो झलुआ हुआ था, और ऊपर से वह इतना तरिया। वाह बड़की अम्मा, तोरे पछवा तो है सुखिया चाचा। पिछवा का करत हो? तनी अगवा आवत तो तनी हमरे तू। हाँ, हाँ, सुखे भैया, तनी अगवा आवत तो तुहैं जिज्जी बतावै। अरे भौजी, काउ रिसियात हियो? जवन पटरा पायन तवन धइके बनायन। मने यह पटरवा परी तू अपने माई झुलेबे रहे हो कि अपने बहिनी झुलेबे रहे हो? जबकि तुहसे कह रहन कि ललका दखिनहा हम तीनों जनी झूलब और गाइब, और तुहैं पेंग मारे क है, झुलावा क है, और तो तू ये तत बड़ा पटरा धरे हो कि एक दाएं हम झूली, एक दाएं दखिनहा, एक दाएं ललका, कि तो झुलबे ना करी। अरे भौजी, तो यम्मा का भय, एक एक जनी झुलाए देवा जाई, है नाई तो काहे परेशान भय हियो? ए मोटकी, एम हम सूखे कौनो गलती ना आए ना। अब पटरवाई ना मिलत होई तो बेचारा का करे? ए कुंटल भर के तू ही हयू, बैठ जाबू झलुआ वैसे लफ जाई, तो बेचारा तरसे बांध दी झलुआ। काव कहे हो तू? काव कहे हो तू निबरऊ? काव कहे हो तू? बड़किया बप्पा हो, तो बहुत गलत काम कइ दिहे हो, बच के रहो, नाई जौन तू हयो ई पसली तहार तूर दिहे बड़की अम्मा। बताओ दखिनहा, तू तो देखबे करत हो, दाली में घिउ डारी, भाते में घिउ डारी इनके ई, और रोटी में घिउ लगाई। अरे जब ये नाई खाए खाए के कुल निर्बस कइ दियत है, सरबस खाए के निर्बस, तो बहिनी हम का करी बताओ? अब जब ये नहीं मोटाते तो हम का करी, कहाँ मर जाई? हाँ, तो हमहू है खबवा खाई थे और यो है खबवा खात है। अरे जाए देतियो बड़की जिज्जी, बड़े जने के मुँह से वैसे निकरि गए मार, तुहूँ का बात पकड़े हियो। जाए दियो, चलो, जे बैठ पाई ते बैठी, नाहीं चलो, आओ भुइयाँ बैठ के तीनों जनी, अब बढ़िया कजरी गावा जाए, है कि नाही? सावन का महीना चलत है। अब जाए दियो, बड़े जी के, बड़े भैया का बतिया ई मुँह मा ना लगाओ, जाए दियो, बड़े जने के जाए दियो, बोले दियो, वह वैसे बोले जात है, उनके बोले के कितना नाई है, बुढ़ाई गए है तब्बो। अरे भौजी, जाई देतिउ तुहूँ ई बनवारी की बाती में ना आवतिउ। आ चलो बैठो, तुहें हम झुलाई, और तू गावो, और दखिनहा भौजी और ललका भौजी नीचे बैठे। हाँ, नहीं तो बढ़िया से मजा लेवा जाए तनी झलुआ के अपने भौजी के साथे ली। जाए दे तो सूखे भैया, हमार मुड़वा हो गया है आउट, अब ना हमसे गाई जाई ना बजाई जाई। अरे मोटका, तुहूँ यह नाटक और तमाशा ना करो, आ चलो गाओ, है नहीं तो, और सुनाओ सबका। हाँ जिज्जी, हाँ, तू बैठो और गाओ झलुआ पर से, और हम और ललका नीचे बैठ के पुरवाई थे। हाँ जिज्जी, दखिनहा जिज्जी सही कहा थिन। अरे तू बैठो, झूलो और छोड़ो, ई कुल तो रोज के महाभारत हुए, है ना? तो रोज बड़े जने कुछ ना कुछ बिंग बोलिहैं, रोज तू बजबू, ए कौनो नई बात नाई ना। हाँ बड़की अम्मा, गाओ तनी रंग जमाओ ई। चलो ठीक है, सब इतना कहा थे तो गाई थे, सूखे तोहरे मुँह पर हम गाई थे। का जाने झलुआ बैठी ना तो हमार जी यस जार दिहिन है ये जियरा ई कि का बताई, मना कहा थे जहरवा खाई मरी जाई। देख लियो, निहुर गए कि नाही झलुआ, लफी गए कि नाही, बैठ गई जैसे मोटका हमरे। अरे जाई देते हो बड़े जने, तनी एत्ते आइके बैठते हो, हैं, नहीं तो तुहूँ। अरे भौजी, तू शुरू करो गाओ का, बनवारी की बात ना सुनो। ठीक है भैया, शुरू करी थे, शुरू करी थे। झलुआ बंद करो बनवारी, अब घर हमारी जाबै ना। हे जिज्जी, तू तो बड़े जने का नाव लिया तू का? हमरे लोग अब ई हमें पुरवाई का गाना कि बड़े जने झलुआ बंद करो घर हमारी जाबै ना, है नहीं तो कौनो दूसर गाना गाओ। हे तो तब कौन में गाई, हे हो बंद करो कि हे हो झुलाए दियो? अब नउवा है तो गनवा है तो गवे करब। नहीं जीजी, कौनो दूसर गाय दियो, कौनो इहे गावेला जरूरी है का? हैं, हमरे लोग कैसे गावा जाई तब? बड़े जने झलुआ झुलाई दियो। अच्छा ठीक है, तो कौनो दूसर गाय दीत है, है ना, तो तोरे लोग औरो। पिया बिन तरसे मोरा मनवा, जब जब बरसे सवनवा ना। पिया बिन तरसे मोरा मनवा, जब जब बरसे सावनवा ना। कैसे हाल जिया के बोली, लागल सखी करेजवा में गोली हो, लागल सखी करेजवा में गोली। दिन भर बैठी करी रुदनवा, जब जब बरसे सवनवा ना, हो सखी बरसे सवनवा ना। पिया बिन तरसे मोरा मनवा, जब जब बरसे सवनवा ना। पिया बिन लागे ना मोरा मनवा, जब जब बरसे सवनवा ना। अरे झिनकुआ क अम्मा, तू हमें एतरा मोहात हियो, हमें तो पता ही नहीं रहा, हम तोरे लगही तो हई। अरे ई गाना हुआ एक ठो, एतरा खुश हुआ जरूरी नाई है, जाने कि नहीं? अरे बड़की जिज्जी, तू बड़े जने के मना पर पानी फेर दिहू।